अरे निरहू भैया, तू या पनिया म काव ध्यान से देखत बाट्यो? तोरे नानी के देखी थे सारे यही महिया। का ध्यान से देखत हो? कहूँ देखत रहो तो कहूँ देखो ना। देखत रहे कुछ बुलकत उलकत हुए, मछरी उछरी हुए तो जाई कटिया उटिया ले आई, लगाई बैठ के, कुछ सब्जी उब्जी के जुगाड़ हुए। भैया बहुत बढ़िया किहो, ई तो टाइमो पास होइ जाई और संझा के सब्जी के जुगाड़ो होइ जाई। हाँ, तो तहू ध्यान से देख, अगर बुलकत हुए तब तो मेहनत कीन जाए ना, दिन भर ही बैठा रहो, घामे में झुराओ और मिले एक्को ना। वैसे एक बात कही निरहू भैया, एतना गन्हौरा नाला है, यमहा में एकर मछरिया खाए कैसे जइहें भैया? अरे सारे, मछरी महिया भी देखि जाई कि कौने पानी महके हुए। अभी बताओ निरहू भैया, कौनो गन्हौरा चीज में कौनो सामान गिर जाए, तुहें केहू कह दे, "धोए खाइ लो, धोए खाइ लो," तू धोए खाइ लेबो? तो बताओ, यो मछरी धोए खाइ लेती सब है। सर ज्ञान ना बाट, अब ले जाई तो मार के तो अगाही पहुँच जाबे खाए, समझे? देख, जब आगी में परत है तो कुल चीज पवित्र होइ जात है। अब भैया मान लिहन पवित्र होइ जात है, तू खाइ लेबो तो हमहू खाइ लेब, हम्मे कौन? अरे हे बड़के बप्पा हे, हे बड़के बप्पा, कूदो ना, कूदो ना, तू हमार कसम है, तू पुरबहा के कसम है। सारे नहीं के, के कूदत है रे? कूदे के जात है? हम तोरे के नाई है, कबो पेड़ चढ़ जाई, कहीं कूद जाए, कबो टहरे चढ़ जाई, कहूँ नौटंकी किहे रही कि हम कूद के मर जाबे? हैं? हम काहे कूदब रे? वैसे एक बात बता दी बड़के बप्पा, तोहरे इतना कौनो मर्द जो कूद गए हुआ था ना, तो सही कूद के मर जातो। देख कलुआ, तोरे नाई हम निगेटिव नाई सोचित है, समझे? हम हमेशा पॉजिटिव सोचित है। जब हम कूट जाइत है तो हम सोचित है कि हमार देह मजबूत होती, ना ई हड्डी चेसिस, अब तक तो हम पता नहीं कहाँ चला गए होइत। देह हमार मजबूत होती, समझो? और दूसर बात, हमरे है तो कूटत ही, पीटत ही, चाहे जौन करत ही, जेकरे नाई है तनी पूछो। तब भैया देखो, अब हमरे ऊपर गुस्सायो ना, जब हम झगड़ा लगाई थे तो तू कूट जात हो, तो हमरे झगड़ा लगाए से तोहार फायदा हुआ था। ठीक है, यह फायदा तोहरो घर से हम देवाई दे भैया, चिंता ना करो, तू कौनो हमसे बहुत ज्यादा मजबूत ना हो, तोहरो हड्डी मजबूत हो जाई। लेकिन हे बड़के बप्पा हे, हमारे तुमसे कुछ कहा है। हम जानी थे तू का कहबो, हे बड़के बप्पा 10 रुपया दई दियो, ये कहबो ना? हे बड़के बप्पा हे, एक बात बताई दी, तोहार 10 रुपया, 20 रुपया जाए भाड़ी में, जानो कि नाही? 10-20 रुपया कल्लू मरा नाही रहता, उ तो एहसान मानो तू आपन, ठीक है कि तोहरे ऊपर हम एहसान करी था 10-20 रुपया तुसे लई के। हाँ है? अरे तो हमसे लेबो करती, हमरे ऊपर एहसानो करती, कौन एहसान बे? कौन एहसान? कौन एहसान? पहले तू आपन सोचो, जितना जितना कांड तू करत हो बहरवा ना, हमरही जैसन है कि तोरे 10-20 रुपया में ना इतना बड़ा बड़ा केस हम छुपा के रखे थे, नहीं तो अगले मनई 20-20 हजार दिए थे हम इतने केसिया करती। जाने हो, बड़की मम्मी के साथे हम बहुत नाइंसाफी करी थे, लेकिन अब हम नहीं करब। तुमसे ढेर तो बड़की अम्मा दिए थी। और कहा थी, "हलो, कल्लू 100 रुपया लिया और जाओ पता लगा के आओ, बताओ।" लेकिन बड़के बप्पा, हम वफादार मनई है कि हम बताई तो नहीं है वरना। नहीं, आज जो कही दी तार बात ना, तो आज हम वही बचे 200-200 रुपया मिली। रहे दे, रहे दे, रहे दे, ज्यादा भाव ना मारो, समझे? हम तोहे इतना समोसा और टिकिया जौन खियाई थे, का करे खियाई थे? हाँ बड़के बप्पा, तो पैसा के बात ही ना करो, समोसा टिकिया खवावत हो, वहाँ नमक रहता तो हम नमक के केवल फर्ज अदा करी थे, जान लियो का। अबे, ए, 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 अबे आई बाबा लथियर के मारब, समझे? नहीं तो आज एक काम करो बड़के बप्पा, आज तू आई जाओ, आज तो मैं लथियर के मरबे करो, लेकिन सीधे आवे का है। बौरिया आई, सीधे आई, नलौं कूद परी, तोका मारे खातिर। जा, माफ किया, तोका नहीं मारे के आज हमें। ऐसो गए है कूद के हम कौनी आई अगर आवा चाही तो। अच्छा, का कहे आए रे, ओका बताओ तैं। कहा ये आ रहे कि बड़की अम्मा कहन कहाँ तैयार हुआ थी जाए खरती, और तुम्हें बुलाई न जाने हम कब से हम कही थे। नहीं, नहीं, रहे दे, रहे दे, आई गेन कलुआ, आई गेन, आई गेन, अब मैं न बताई थे। सुनो, सुनो, चक्कर बिकाऊ है, धपर धपर ताकत हो। कब से हम कलुआ के सनेसा दिए ना कि जा अपन बप्पा बुलाई लाओ। ठीक है, हम तैयार होके घरे बैठी है, और तुम मिर्ची दे रे खड़ा हो। यार, हमार कौनो गलती नाहीं है, समझो। कलुआ अबहीं की है, कहिस है कि बोलाई है। अब कहे हो तो हम ये रुकित। बड़के बप्पा, 1 घंटा हमसे हम कहित बाटे, बड़की अम्मा तुम्हें बुलाई है, बड़की अम्मा तुम्हें बुलाई है, लेकिन तू का कहा था कि जाओ, जाओ, जौन कह पाओ तौन कही, हम कही तो बड़की अम्मा अब बोली है, तो तू डरात है, ये ना हो, तू धीरा तो कि जाओ, जौन कह पाओ तो कह लिया, तो हम नहीं जानी थे। कोहो, कोहो, तू इतना चरचरान हो, तू ऐसे कहत रहे हो? आओ घरे तो तोहरा हम बताइत है। सार, एकरी नानी के पूछ उखाड़ो, करे सरे कलुआ, ते सरासर झूठ काहे बोलत है रे? काहे बोलत है झूठ? ओ बड़के बप्पा, झूठ ना बोलो, नहीं कि हमरे गुस्सा लागत है। तब नहीं के बप्पा, तोहरे और हमरे बीच में आज जो ई नाला ना हुअत ना, तो आज तो हम तहार पता नाई कानी काव करित। सुखवा, हम सब झूठे रिसियात रहे नेतवा से कि सार नाला वाला नाई से एका पटवावत है, ये कुल पुलिया उलिया नाई लगवावत है, तो फायदा की चीज है रे, एका तो और गहिर कराई दे के चाही। निरहू भैया, बात तो सही है। आज बड़की भौजी जाते गुस्सान ही, ई कलुआ सार लगाए दिहिस, काव कही। लेकिन निरहू भैया, का करबो, जस करनी तस भोगो ताता, नरक जात तब क्यों पछताता, है कि नहीं? कहिए सैरे कंडा यस, हमरे बुराई हमें से हुकारी भरवावत है ये, हैं? ते देखत है ना, आज हम कौन गलती किहने बताओ? खाली खड़े तो है, तहूँ है खड़ा, हैं? और कलुआ जौन कुछ कह रही सो मान ली, हमार मनते नहीं, हम कतनो कही कलुआ झूठ बोलत है। कहो निरहू भैया, अगर जो तू घरा विश्वास बनाए के रखबई करतेउ, तो बहनवा केउ कुछ कह देत तो घरा वाले कैसे विश्वास कर लेते? जाहिर सी बात है, विश्वासवा तू खोया हो घरा से ना, तबे तो बहरवा वाले कुछ कह देते तो घरा वाले मान लेत है। तो एकर मतलब यह है कि घरे विश्वास बनाए के रखो, बहिरे आप कुछ भी करो, उसे कौनो मतलब नहीं, लेकिन घरे विश्वास बनाए के रखो। मतलब तोर कहे के मतलब ई है कि बहरे चाहे जौन करें, घरे जान ना पावे केहू? ओहो भैया, हमार कहे के मतलब है कि गलतई ना करो ना, तू तो हमेशा अपने जुगड़वे में रहत हो मर्दवा सामी। अहे झिनकू बप्पा हे, जौन फुसुर फुसुर बतवात हो ना, घरे आओ तब तुहें हम बताइत है। करे सुखवा, कहाथी घरे आओ तब बताइत है, तो मतलब ई धमकी दिहिस है कि कौनो बात है जौन घर आए बताई, ई हम नहीं समझ पाइत है। ना निरहू भैया, हम्मे तो लागत है कोनो बात है जौन भौजी तुहें बतइबे हैं निश्चिंते, नहीं हमरे पैरों के सामने अगर बतइबे होती तो बतौती। सही कहे सुखवा, सही कहे। यह ते कबो कबो बतिया बिल्कुल हमरे जीव के कह देती ना, तो तोर 10 गलती हम इकट्ठे माफ कर दीत है। ते का सुनत ही रे? आय? गई, गई, दौड़ पीछे पीछे दौड़। सार नहीं का तू झगड़ा लगाया है ना, बताई तुम्हें हम। का बताई बहन, कैसे मम्मी बोला था। वही आवत ही तो वही हमारी चार बात बोला थी, तू बोला तो का बताई वो? हम चाहे कुल बात कह दिया माँ, पर तोहार हम कुल बात जाके फुलवेना से बताइब। ओका विश्वास दिलाइन देब कि कल्लू गांव भर में पैतड़त है और तीन चार मिली से बतुआत है। अरे बाप रे, ये इतना झूठा है? हाँ, तो तू अभी सही बोले है ना, हम बोली तो झूठ और तू सरो झूठ बोले तो तोहार सही। तू जैसे झूठ बोले वैसे हमहू बोलब। भैया, तू सब जल्दी बताओ, जल्दी बताओ, समझौता कैली ना हमार कोनो बात कहे, ना हम इनके कोनो बात कही, नहीं तो बड़की अम्मा तो ही मानी जाती, फुलगेनवा नहीं मानी, रिसियाई जाई जो हमसे। सुनो बड़के पप्पा, इतना ना मजाक करत रहन, ना तू कोनो हमार बात कहा, ना हम कोनो तहार बात कही, कौनो बात नहीं बड़की अम्मा से कहा। बेटा, तू आज कहो चाहे न कहो, तुम्हें दियब तो नहीं एक मछरी, चुप्पे से बनाए खा लीजिए मुँह सुखवा, तो तोरे मुँह तर नहीं जाए खाए।